जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमारे देखे वाले भी अवधी समाचार, जौन दर्शक लोग हैं देवी देवता के तुल्य में, जल्दी जल्दी फटाफट जुड़ जाएं। आपका अवधी समाचार शुरुआत होइ गया है। और आगे बात बताऊँ, पहले हम शुरुआत करते ही कि ये टाइम पे आप देखत हैं अवधी समाचार, जहाँ ई लइके हम आए ही सुल्तानपुर और आसपास के इलाकन के 10 बड़ी बड़ी खबर और खास बुलेटिन। कानून व्यवस्था के लइके खेल, कानून व्यवस्था के लइके खेल के लइके सामाजिक जागरूकता, व्यापारन के समस्या और पुलिस कार्यवाही। आज दिन भर कइयो ठी अहम घटना जौन भय है, वो प्रशासन सक्रिय कैसे रहा, तो आओ पहले संक्षिप्त में, फिर प्रमुख खबर पर नजर डालब। तो भैया फटाफट जुड़ जाए, अपन संक्षिप्त में खबर शुरुआत करे चलते ही। थाना बधुआ कला पुलिस IT act और बीएनएस मामला में वांछित अभियुक्त रंजीत पाठक के गिरफ्तार करके न्यायालय भेजे बा। काहे भेजे बा, ओकर विस्तार से अब थोड़ी देर बाद बताऊ। कूरेभार क्षेत्र में एक नाबालिग बिटिया से जुड़ल के मामला बा, जौन जुड़ा मामला बा, तो कैसे बा? 72 घंटा के अंदर भीतरन आरोपी धर दबोचा गा। कुड़वार के बहलोलपुर गांव में रामायण पाठ के दौरान घर में घुस के जेवरात से भरी अटैची चोरी के मामला है भैया, पुलिस जांच में जुटी है। चांदा क्षेत्र के परमापुर गांव के वायरल वीडियो में जौन रहा है, ओहमे अनुचित व्यवहार के लेके मामला सामने आया बा। पुलिस आरोपिन के चिन्हित करके गिरफ्तारी खातिर टीम बनाए देहे बा। गोसाईगंज के अर्जुनपुर गांव के शादी और बहुभोज के दौरान बाइक हटावे के विवाद में भैया, भोजन पानी करत के वो उन्हों किया रहा, उन्हों किया रहा कि बाइक हटावे के चक्कर में विवाद होइ गयो, जम के अपन मारपीट करत के पांच लोग घायल भए। कोतवाली नगर क्षेत्र में दुई सगी बहनन से तो छेड़छाड़ वाले आरोपियन जौन रहा, वो मामला, वो मुठभेड़ में घायल होइ गया। तमंचा और चोरी के साथ अभियुक्त पकड़ा गया है, चोरी की बाइक के साथ। पुलिस लाइन सुल्तानपुर में 27वीं अंतर जनपदीय वॉलीबॉल और सेपक टकरा प्रतियोगिता के भव्य शुभारंभ भा है। अंतर्राष्ट्रीय बाल श्रम निषेध दिवस पर डीएम इंद्रजीत सिंह और जागरूकता रैली का हरी झंडी दिखा के समाज से बाल श्रम खत्म करे के संदेश दे हैं। और नगर कोतवाली क्षेत्र के निजामपुर पट्टी गांव में भूमि कब्जा विवाद के बीच फायरिंग के सूचना से हड़कंप मच गया है। पुलिस जांच करत बा। दरियापुर क्षेत्र में नाला जाम और जल भराव से परेशान व्यापारियन काउंसिल ऑफ उद्योग व्यापार पत्र के नेतृत्व में नगर पालिका के ज्ञापन देहे हैं। हम विस्तार करे चलती खबर भैया, लेकिन एकरे पहले हम आप सबका बताए दी कि कल अवधी समाचार ना बताए पाए रहे हैं, कुछ अपरिहार्य कारण से चैनल की व्यवस्था कुछ आपन व्यक्तिगत से भी ना हो पाए है। आज हम फिर अनवरत रोज की ताई फिर तैयारी किहे ही। भैया विस्तार से खबर जाए, सुल्तानपुर पुलिस अपराधियन के खिलाफ लगातार अभियान चलावत बा। बंधुआ कला थाना पुलिस IT act में और बीएनएस धारा में वांछित अभियुक्त का गिरफ्तार करके न्यायालय भेज दिस। एक बाद कूरेभार क्षेत्र में एक नाबालिग बिटिया के साथे जुड़ा मामला रहा है, तो पुलिस तेजी देखा के 72 घंटा के भीतर आरोपी के पकड़ लिस। तो यह कार्य जौन पकड़िस, एकरी वजह से कूरेभार पुलिस के बड़ा चर्चा होत बा, बड़ी प्रशंसा होत बा। और पुलिस के दावा बा कि महिला और बच्चा पूरा तरह सुरक्षित हैं। प्रशासन की प्राथमिकता बाटे कि जहां कतो जौन कुछ मिले तुरंत उनका एक्शन ले। कुड़वार क्षेत्र के बहलोलपुर गांव में रामायण पाठ दौरान जौन चोरी वाली घटना सामने आए, परिवार के लोग छत पे सोवत रहे और चुपके से जेवरात भरी अटैची उड़ गए। पुलिस जौन बा टीम पहुंची, जांच पड़ताल चालू किहे बा। चांदा थाना क्षेत्र के परमापुर गांव के वायरल वीडियो सोशल मीडिया पर चर्चा बना बा सुल्तानपुर जनपद में। वीडियो में कुछ लोगों द्वारा मारपीट के अनुचित व्यवहार करत दिखात हैं। पुलिस आरोपिन चिन्हित करके गिरफ्तारी खातिर दबिश देब चालू कर दे बा। गोसाईगंज के अर्जुनपुर गांव में शादी और बहुभोज के कार्यक्रम के दौरान मोटरसाइकिल हटावे के विवाद इतना बढ़ गए भैया, मारपीट करे के सब आमादा हो गए। और यस मारपीट के पांच छह जने अपन वहीं धई के गुत्थम गुत्थी कैले हैं, चोटाई गए। पुलिस मामला पे पूरा ध्यान के बा और सामान्य स्थिति है, आगे कार्रवाई शुरुआत कर दे बा। शहर कोतवाली क्षेत्र में एक आरोपी मोहम्मद आसिफ पुलिस मुठभेड़ में गायब भा है। 2 दिन पहले जौन ठीक रहा है मामला, तो पुलिस जौन बा पकड़िस, एकरी बाद फिर अब पकड़े का भाग रहे, तमंचा ले रहे, फायरिंग भई पुलिसों की तरफ से, गोली लगी है उनके गोड़े में, लगी उनका बरामद की अस्पताल में एडमिट किए हैं, बरामद मोटरसाइकिलों किए हैं, बतावत बा पुलिस की चोरी के रहा है। सुल्तानपुर अब खेल कूद क्षेत्र में भैया आगे आवत बा, पहचान बनावे के ताई तो पुलिस लाइन परिसर में 27वीं अंतर जनपदीय वॉलीबॉल और सेपक टकरा प्रतियोगिता का भव्य उद्घाटन भा है। नौ जनपद के लगभग 110 खिलाड़ी हिस्सा लेता है। एक बार भैया यह है, बहुत अच्छा है। एकरी बाद अंतर्राष्ट्रीय बाल श्रम निषेध दिवस पे श्रम विभाग द्वारा जागरूकता रैली निकाली गई। एकरे पहले बता दी भैया, जौन पुलिस लाइन में कार्यक्रम होत बा, ओमे डीएम एसपी के अगुवाई में सब आए के फीता उता काट के सब लड़कन से मिल के बहुत अच्छी शुरुआत किहे हैं भाई। डीएम एसपी के पहल बहुत अच्छी लागत है। सुल्तानपुर में बहुत अच्छा कार्यक्रम चलत बा। अंतर्राष्ट्रीय बाल श्रम निषेध कार्यक्रम में श्रम विभाग द्वारा जागरूकता रैली निकाली गई है। तो ई बाल श्रम निषेध दिवस पे जौन बाटे ई कार्यक्रम भा। जिलाधिकारी इंद्रजीत सिंह बाल श्रम के खिलाफ समाज से आगे आवे के सबका अपील किहे हैं। निजाम पट्टी गांव में जमीन कब्जा के विवाद के बीच फायरिंग के सूचना से इलाके में दहशत फैल गए। पुलिस जांच पड़ताल करत है और तहरीर मिले के बाद मुकदमा दर्ज करे के बात कहे बा। इधर दरियापुर क्षेत्र के व्यापारी नाला के बदहाली से परेशान हैं। तो सही बात यह भाई, बरसात आवे वाली बा, एकरे पहले ही व्यवस्था होइ जाए के चाहिए। तो बरसात में दुकान और घर में पानी घुसत है, तो लाखन के नुकसान होते से व्यापारी पहले से ही सब करत हैं। यह है कि इनके सुनवाई भय बा, नगर पालिका की ओर से मुलाकात किहे हैं, अपन पत्र सौंपे हैं, बहुत जल्द इनके काम होए के उम्मीद जताई गई बा। एक बाद भैया आई जाए अयोध्या मंडल के जो टॉप खबर चलती है ये टाइम पे, तो हम फिर आपके समाचार के माध्यम से आई गया है। यह टाइम देखत हैं अवधी समाचार, अयोध्या मंडल समेत जौनपुर, प्रतापगढ़, अमेठी और अम्बेडकर नगर का आज के बड़ी बड़ी खबर लेके आई, जौन में अपराध, राजनीति, मानसून तैयारी, बिजली संकट और प्रशासनिक कार्रवाई चर्चा में बा। कहूँ आत्महत्या के सनसनीखेज मामला सामने आए बा, तो कतौ हजारों लोग बिजली संकट से परेशान हैं। तो पहले संक्षेप में, फिर खबर थोड़ा सा बड़ा कर देबे। तो पहले संक्षेप में सुन लिया। जौनपुर में पत्नी और सास के प्रताड़ना से परेशान युवक जौन बा, सोशल मीडिया पर एक वीडियो डाल के आपन जौन कुछ होके रहा अंतिम किहिस, पुलिस जांच जुटी बा। मानसून से पहले जौनपुर प्रशासन 31 नोडल अधिकारी नियुक्त किहे बा। नाला सफाई और बिजली व्यवस्था के सत्यापन शुरू कर दे बा। अयोध्या के तारुन क्षेत्र में आंधी तूफान के बाद 25 गांवन के बिजली 70 घंटा से गुल लिया है। केउ सुनवाई ना करत बा, एकदम सब आदमी राह बाटत है कि केहू आई जाए तो ठीक करे। यूपी सुल्तानपुर 2027 खातिर बहुजन समाजवादी पार्टी अयोध्या और अकबरपुर में बड़ी जनसभा करे वाली बाई। भैया, बड़ी खबर आवत बाई, जौन सूचना आवत बाई बहुत बड़ी है कि यूपी चुनाव 2027 की ताई बहुजन समाजवादी पार्टी अयोध्या और अकबरपुर में एक बड़ी जनसभा करे वाली बा। अब अमेठी खबर एक बताओ तो अमेठी निर्माणाधीन नाला में एक बुजुर्ग गिर गया है, घायल हो गया है। और गैस एजेंसी द्वारा जबरन पाइप और रेगुलेटर बेचे की शिकायत पर अमेठी प्रशासन का मिली बा, जौन में जांच में जुट गया है अमेठी। अम्बेडकर नगर में तेज आंधी से स्कूल के बाउंड्री गिर गए और कई सड़क पर पेड़ धराशायी हो गए। आजो भैया अंदेशा जाहिर भवा हर जगह ताई। जिला बने के दशकन बाद में अम्बेडकर नगर लगभग 400 गांव रोडवेज बस सेवा से वंचित है, जानकारी आए बा। प्रतापगढ़ में यूपी पुलिस भर्ती परीक्षा के बाद दस्तावेजन और सीसीटीवी फुटेज के जांच शुरू होइ बा। कुंडा और पट्टी क्षेत्र में आबकारी विभाग और पुलिस अवैध शराब और नशे के खिलाफ छापेमारी के बाद संयुक्त टीम में। भैया, विस्तार करे चलते ही खबर का। जौनपुर में एक चीज और बता दी, आज जानकारी दे दी भैया कि यह टाइम पर हमारे दोनों फेसबुक पर लाइव ना है, यह टाइम हम केवल सिर्फ यूट्यूब अपने दोनों चैनल पर लाइव है। अब ऐसे छुट्टी पाउब तो का वीडियो अपलोड करब, ओह पे कोनो त्रुटि है, कोनो एरर है, कोनो नेटवर्क के दिक्कत है, ऐसे हम फेसबुक पर लाइव दोनों ना हो पावत ही। तो ऐसे भैया विशेष तौर पर ध्यान रखिए हैं, हम अब वीडियो अपलोड करबे चूंकि कोनो कारण है। तो इधर मानसून से पहले जौनपुर प्रशासन पूरी तरह से अलर्ट नजर आवत बा। पिछली बरसात में करंट और जल भराव से घटना के सबक लेत जिला अधिकारी 31 नोडल अधिकारी नियुक्त कर देहे हैं, जौन नाला सफाई और जर्जर बिजली तारन का सत्यापन करिहैं। अयोध्या के तारुन क्षेत्र में आंधी तूफान के बाद बिजली चरमराई गए। रायपुर फीडर का खंभा और तार क्षतिग्रस्त हो गया, जेकरे चलते 25 गांव के लगभग 10,000 आबादी 70 घंटा से अंधेरा में जीवे के ताई मजबूर है। पानी संकट एकदम गहराई गया है। राजनीतिक गलियारा में हलचल तेज है। बहुजन समाजवादी पार्टी यूपी चुनाव 2027 खातिर तैयारी शुरू कर रहे है। पार्टी अयोध्या और अकबरपुर में 22 और 23 जून का बड़ी जनसभा आयोजन करे के पहल बनाए बा, ई सूचना आया है भैया। अमेठी में एगो बुजुर्ग जौन बताए रहे भाई कि साइकिल से गिरा रहे हैं, तो अस्पताल में गंभीर हालत है। अमेठी में गैस एजेंसी के खिलाफ उपभोक्ता जौन है गुस्सा देखे के मिलत बा। आरोप बा गैस सिलेंडर के साथ जबरन पाइप और रेगुलेटर बेचा जात बा। शिकायत मिलत पूर्त विभाग जांच में जुट गया है। लेकिन एक चीज और बताई भैया, संजोग आए कि ही टाइम अब रेगुलेटर पाइप हो के जाना आपका साल 2 साल को के नियम होत पूरा होई होए। अब चूंकि कापी किताब उन्हीं के लगे बा, उनका पता है कि तोहार रेगुलेटर के समय सीमा पूरी होई बा, तो वही टाइम अब शायद यह आई होए। लेकिन मानवता के हिसाब से एजेंसियों को ध्यान करे के चाहिए कि थोड़ा समय इधरिया उधरिया कैले, लेकिन ई हो सकत नियमो होए। तो अम्बेडकर नगर में तेज आंधी का असर आज भी देखे के मिलत बा। जलालपुर क्षेत्र में स्कूल के बाउंड्री वाल गिर गए और कई सड़क पर विशाल पेड़ गिर के यातायात प्रभावित कर रहे हैं। इधर भैया अम्बेडकर नगर में लगभग 400 गांव आजो जौन बा रोडवेज के खातिर आपन बाट निहारत हैं, लखत हैं कि हूँ एरिया कुछ बसा कब आए। तो प्रतापगढ़ में हाल में जौन संपन्न पुलिस भर्ती परीक्षा के बाद पूरी तरीके से ए पे ध्यान के बा। जौन लगातार चलता है भैया। और खास ध्यान यह है कि हम फिर एक जानकारी देबे, थोड़ा सा नेटवर्क प्रॉब्लम भया है, यह ठीक है, वो सही होइ जाए। प्रतापगढ़ में हाल में संपन्न पुलिस भर्ती परीक्षा के जांच करे ताईं लग गया है टीम। सुरक्षा व्यवस्था और पारदर्शिता पर खास ध्यान दीन जात बा। साथे कुंडा और पट्टी क्षेत्र में पुलिस और आबकारी विभाग अवैध शराब और मादक पदार्थ खिलाफ संयुक्त कार्रवाई केहे बा। कई ठिकाना पर जबरदस्त छापेमारी चलत बा, अवैध लाहन बरामद भय बा। तो ई रही अयोध्या के आसपास जितना जनपद रहे हैं उनके टॉप के खबर रही जौन बतावत रहे। अब हम पूरे देश के और लखनऊ में टॉप खबर आज काव रही ओका हम बताई दी भैया। तो आप सब देखत हैं आज के खास अवधी खबर बुलेटिन, देश दुनिया से लेके लखनऊ और उत्तर प्रदेश तक के आज का स्थिति रही हम आपको बता दी। आज मौसम, राजनीति, रेलवे, शेयर बाजार, खेल और सुरक्षा से जुड़ा खबर जबरदस्त चर्चा में बा। सोशल मीडिया पर कई मुद्दा दिन भर ट्रेंड करत रहा, ओका हम आप सबको बता दी। आज पूरा देश दुनिया के बतावत है। कहाँ तेज आंधी बारिश के अलर्ट लोगन की चिंता बढ़ाइस, तो कतौ आरसीटीसी के नियम, नया नियम सिस्टम और सोना चांदी के घटत दाम चर्चा में रहा। तो आओ पहले संक्षिप्त सुन ले, फिर एक बाद विस्तार से। देश के 15 राज्य में भारी जौन बाटे बारिश और तूफान का अलर्ट जारी भवा। यूपी, दिल्ली और बिहार का मौसम सबसे बड़ा चर्चा के विषय बना बा। सोना और चांदी के दाम में गिरावट से निवेशकन और शादी ब्याह, जौन शादी ब्याह चलत बा, परिवार वाला आज गोल्ड का रेट सबसे ज्यादा सर्च करत रहे हैं। विदेश मंत्री एस जयशंकरन का रूस से तेल के खरीद और पश्चिमी देशन पर बयान सोशल मीडिया और राजनीतिक गलियारा में ट्रेंड बनी है आज। आईआरसीटीसी रेलवे टिकट के सिस्टम में बदलाव के खबर तेजी से वायरल भा है। लोग नई टिकट व्यवस्था पर चर्चा करत नजर आवत हैं आज के दिन। दिग्गज भारतीय निशानेबाज जसपाल राणा के निधन खबर खेल जगत में शोक के माहौल पैदा केहे बा। पाकिस्तान और पीओके में तनाव और प्रदर्शन के खबर सोशल मीडिया पर आज बहुत जबरदस्त ट्रेंड करत रही है। लालू प्रसाद यादव का जन्मदिन आज बिहार के राजनीति में जुड़ा बयानबाजी चर्चा में बनी बा। राशिफल, जौन प्रदोष होत है, प्रदोष व्रत और पंचांग से जुड़ा धार्मिक विषय के टाइम पे सबसे ज्यादा इंटरनेट पर खूब चर्चा बनी बा और सर्च कीन जात बा। तो हम आपका टॉप खबर बतावत ही, ताई का सब सारी चीज आपके सब बतावत ही। देश भर में मौसम सबसे बड़ा मुद्दा बना बा। भारतीय मौसम विभाग कई राज्यन में तेज आंधी, बारिश और बिजली गिरे के अलर्ट जारी किहे बा। उत्तर प्रदेश में, दिल्ली, बिहार समेत कई राज्यन में लोग मौसम अपडेट लगातार देखत हैं। लखनऊ में अचानक मौसम बदल गया है और तेज हवा के साथ बारिश देखित मिलत है आज सुबह से। लखनऊ एयरपोर्ट वह समय थोड़ा सा हड़बड़ी मच गई, जब दिल्ली जाए वाली इंडिगो फ्लाइट का केहू कहिस बम बा और सब ओसे अफरा तफरी मच गई। सुरक्षा एजेंसियन द्वारा यात्रियन की दोबारा जांच कीन गई और पूरे एयरपोर्ट का एकदम सतर्कता से खूब चेक कीन गया, तब जाए के छुट्टी मिली। तो उन्नाव के गांव एक्सप्रेस में भीषण सड़क हादसा होइ के दिन भर चर्चा रहा है। तेज रफ्तार कार खड़ी ट्रक में भिड़ गए, जेकरे चलते चार लोग के दर्दनाक मामला होइ गया। सड़क सुरक्षा लेके ई सोशल मीडिया पर बहस तेज बा। राजनीति की बात करी तो तिरुपति में एनडीए की बैठक आयोजित भय है। कई सहयोगी दलन के बीच शामिल भय और आपसी चुनावी रणनीति पर चर्चा भय। यहरी बिहार में लालू प्रसाद यादव के जन्मदिन और राजनीतिक संदेश में खूब वायरल रहा आज दिन भर। विदेश नीति पर विदेश मंत्री एस जयशंकर के बयान अंतर्राष्ट्रीय स्तर पर चर्चा के विषय बनी रही। रूस से तेल खरीद और यूरोप अमेरिका के रवैये पे जौन ई बयान सोशल मीडिया पर तेजी से वायरल रहा। रेलवे खातिर एक बड़ी खबर सामने आए कि रेल मंत्री अश्विनी वैष्णव द्वारा आईआरसीटीसी वेबसाइट और टिकट बुकिंग सिस्टम में बदलाव की जानकारी के बाद नई सुविधा पर चर्चा करत सब नजर आए। टिकट बुकिंग आसान होए के दावा लइके सोशल मीडिया पर बहस जौन बा जबरदस्त चलती बा। खेल जगत में आज शोक का लहर देखी गई। दिग्गज निशानेबाज और कोच जसपाल राणा के निधन होइ गया है। खिलाड़ी, नेता और खेल प्रेमी श्रद्धांजलि देत नजर आए। शेयर बाजार में और जबरदस्त तेजी रही है। सूचकांक लगभग 17,000 अंक चढ़ गया है, जबकि निफ्टी मजबूती के बाद बंद भय। तो निवेशकन के बीच में बाजार चर्चा में बना रहा, सर्च में काफी ज्यादा। सोना और चांदी के दाम में गिरावट के चलत ज्वेलरी बाजार में हलचल देखी गई। शादी ब्याह और निवेश खातिर लोग लगातार गोल्ड रेट सर्च करत रहे हैं। धार्मिक विषय पर आज इंटरनेट पर खूब ट्रेंड करिस। प्रदोष व्रत, शुक्रवार राशिफल और शुभ मुहूर्त जाने खातिर लोगन में भारी उत्साह देखे के मिला है। तो फिलहाल ये जौन रही है देश दुनिया और ये सब जौन खबर चर्चित रही है, हम अपने अवधी समाचार में आप सबका बताए। फिर एक बार बताए दी, कल थोड़ा विषम परिस्थिति में थोड़ी सी नेटवर्क कुछ ऐप में दिक्कत हो गई, जैसे कल हम आपन कार्यक्रम ना कर पाए हैं। आज अपने अवधी समाचार पर लाइव ही है टाइम पर, और तबो दुई जगह दिक्कत है, हमरे दोनों फेसबुक पर लाइव ना भा है, बे चलती वीडियो अपलोड करबे। जैसे हम भैया यह कहा, अब फिर हम कल एक अवधी समाचार बेहतर लेके आउब। और पूछता है सुल्तानपुर में एक जबरदस्त कार्यक्रम आज 8:30 बजे से कार्यक्रम शुरुआत होत बा, 8:30 बजे से, तो आप सब बहुत जल्दी जुड़ जइहें और बेहतरीन मुद्दा पर शामिल होइहें। तो आज हम लेब विदा, कल फिर अपने समय पे आउब और आप चलते 8:30 बजे तैयारी करें। पूछता है सुल्तानपुर, आपके सबसे चर्चित शो केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर। तो आप सब भैया जल्दी से जल्दी जुड़िहैं, ज्यादा से ज्यादा देखिहैं, ज्यादा से ज्यादा शेयर करिहैं, लाइक करिहैं पूछता है सुल्तानपुर, और साथ ही हमरे अवधी समाचार का ज्यादा से ज्यादा स्नेह, प्यार, दुलार दें आप। और पूछता है सुल्तानपुर बहुत जबरदस्त तरीके से चलत बा, तो आप सब ओमे शामिल हो। आम जनता के कार्यक्रम आए, छपास वालन के ना होए, नेता नगरी अधिकारी के ना होए, सिर्फ आम जनता के, आम जनता का अवधी समाचार, आम जनता के पूछता है सुल्तानपुर। तो भैया विदा लेबे, एक बाद फिर कल मिलब। अब तैयारी करे चलते 8:30 बजे पूछता है सुल्तानपुर। तो भैया समापन करे चलबे। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।